देखत हा भैया हरो, बियरन डारे के पचरी जाती है, जेकरे असकर के बियरन पड़ी रहे, ओकरे धानो लागे लाग। अब हमरे भाई बियरनी नहीं पड़ी, पता नहीं कहिया पड़े तो पता नहीं कहिया बड़ी बड़ी होत, का जानी कौने जमाना में लागी जाए के। एक जने हमरे भाई हैं, उनका कौनो तेल जीन ना रहत, और नई नई मेहरारू पाई गए हैं, ले सारी दुपहरिया संझैया आपन मस्त रही है मेहरारुए के साथी। कबो न कहिए कि लाओ भैया हमार कार करता है, चली उनके साथे लाग रही, ना करी तो थोड़े बहुत करी। और हमार इतने जोर तबीयत खराब बा कि हम काव बताई, हमरे यही गर्मी में टाइफाइड पकड़ ली, सही जान लियो। घामे में टहल करत करत कमजोरी आइ के, मुला का करी, मजे मजे हाफत हाफत एम लाग रही थी कौनो खान। हम तो मजे मजे लाग रही थी कौनो खान जीव काढ़ के कि चला कौनो खान होई जाए, पर जाए, बेनिया लाग जाए धनवा। लेकिन हमरे घर के मनइन के तीरज ना है ना, कौनो तीरज ना, बिल्कुल एको पैसा का तीरज ना, ना कार्य के कि तीरज हुए, ना हमरे भाई के तीरज है, ना हमरे बापो के तीरज है, ना हमरे भाई भैया के तीरज है। क्यों के तीरज ना? उहौ ससुरी ना कहत है, भैया करत हाँ, जा तहूँ कर, जा तहूँ कर, बिल्कुल नहीं, कुछ नहीं, कौनो मतलब नहीं। चाहे खेती बाड़ी सार हुए, चाहे ना हुए, चाहे खा के पावे, चाहे उपासे करे, मुला मेहरारू को मुँह देख के तैसे आघात है, मेहरारू को मुँह देखे बस। 2 महीना होइगा हमरे टाइफाइड पकड़े बा, नीक ना होत है बुखार, पपीता का पाती पियत पियत ही जान लियो, दिमाग खराब बा, छगड़ी के दूध पियत पियत। जाने भैया हरो, मुला का करी, हाफत हाफत हम कौनो खान लाग रही थी कि होई जाए खेतिया बरिया, होई जाए, पिछड़े ना, पिछड़े ना, लेकिन पिछड़ी नहीं जाती है। अब बताओ, बियरन डारी ता है, पानी लगाए, बिजली कट कट जाती है, सुखाए सुखाए जाता है। अब वो ससुर आवे, तो एकर सरावन लेके मयाई दिए तो जल्दी ना होई जाए। अब हमरे जांगर ना है ना, ये जान लियो, खूनवा कम होई गवा है, टाइफाइड बुखार की वजह से। यही से हमसे सरावन नहीं चलती है। फरुहा से जुटाई कौनो खान माटी बराबर बरोबर कइ दी। केहू का बला के गाँव देश वालन का देखा, मयवाउब तो मयवाउब, और कहबा एक आखर वनाई जाए तो वनाई जाए। छोटकनू भैया हमरे, नाही तो हम इनका सब झेले के परे भैया, का करी, का करी। ऐसन हुआ थे, जेकरे दुई चार भाई रहा थे, ओकरे ऐसे हैरा हूसी रहा थे, टहल करे में हैरा हूसी भैया हरो। तो ऐसे हमरे हैरा हूसी है, काम करे के ताई, वो उनका आशा लगे तो उनका आशा लगे। आज पंद्रहियन होई के मोटकी के नैहरी गई, देखी तब आज आवती है कि ना, नहीं तो ओका जाई हम लाठी लेके आन खिलाई ससुरी का। वहू का नाई मन कहत है कि लाओ चली देखी, हमरे मनसेधू तबीयत खराबी है तना, टाइफाइड बुखार ओकरे पकड़ लेबा, का जानी केहू खाना पानी दाना पूछत है कि ना पूछत है, ओकरे कौनो खबर ही ना है ना। अब आज लाओ हम फोन करके उसे बात करी कि आवत है कि ना, नहीं तो हम ओका जाई लाठी से आन के लाई, बिना डंडा गोदी लेके गए, वो नैहरे से ना टिहटी, बिना उ नैहरे से बिल्कुल हुमसे ना हुआसी कि हुमसी जाए, ऐसे उ दिमाग खराब कर दे बा मेहरारू हमार, हद से ज्यादा परेशान की बा। अहिया भाई हमार परेशान की बा, का करी? एक तो दूसरे तबीयत खराबी है और तीसरे ये सब घर के मनई हमरे खराब कर दे, हमें एकदम से हमार दिमाग खराब कर दे हैं। हेलो, हाँ, का रे मोटकी, तोर नैहरे से ससुरे आवे के मन नाय कहत का? तो नैहरे पहुँच जाते तो एकदम से होई जाते प्रधानमंत्री विधायक का? ये तो तोर हुआं से हुमसे के नाय मन कहत है। वहीं तोहार पार हुए मोटका नो, भैंसियऊ गदयऊ, वहीं तोहार पार हुए। तोहार भैया ना 10 बोरा गोहूँ चाउर लाए के दई जइहें। हियाँ बैठे बैठे खायू, खेती बाड़ी का करबू कई की? नैहर करो, देखत नान हमार तबीयत खराब बा हियाँ, तुहें जान थोड़ो परत है। मोटका नौ भैंसियऊ गदयऊ। अगर न मन कहत हुए धान पिसान लगावे का लगुआवे का ना, तो हमका साफ साफ बताए दिया कुल घरे। और रहा जबकि पलिहरे रहे, तुहूँ अपने नैहर दुई चार 10 बोरा मंगवा लियो, और छोटका बाटी वो अपने नैहर से मंगवा ली हैं दुई चार 10 बोरा, 20 बोरा गोहूँ चाउर तो होइन जे, आपन बढ़िया बैठ के खावा जे दबाई के। आ का हुए गोहूँ खेती बाड़ी कइके, कौनो दिक्कत यह वह ना जानू, बरहा नहीं है खूब करा, कौनो दिक्कत ही नहीं ना। का कहती है का, संझवा ले अबू? अच्छा चला ठीक है, संझवा ले लेकिन चली आऊ, अपने भैया से कह दिया लाके छोड़ जाए। हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है, का जान लिहू, हमरे टाइफाइड बुखार होई के बाद छोड़त ना है ना, खाना पानी केहू दिए वाला ना है ना, और तू जाग नहीं है बैठी है। फोन रखी था अच्छा, और चली आऊ संझले, अपने भैया से कह दिया लाके छोड़ जाए। अब दोबारा फोन ना करब, दोबारा लेके आओ डंडा तुमका आन के ले। देखियो भैया, मोटकनो की एक दाएं हड़काए, उनके हुआ से गुल्ल होई गए, दिमाग खड़ा होई गया एकदम। कहत यहाँ बस चिंता ना करा, हम अपने भैया के लिया के आई पहले की, घबरा ना। हम कहेन हाँ, लिया के ना जल्दी आवा। अब देखा, अब संझवा ले कहे बाटी आओ, तो आज ये तो आएंगे। अब चली देखी, हमरे भैया का करता है छोटकनू, उनका चली देखी। तो कह दी चल के गोड़वा खियत। मजा मारे बूढ़ऊ पतोहिया पटाई के, बेटवा पटाई बा बइया फसाई के, बेटवा पठाई बम्बइया फंसा के, मजा मारे बुढ़ऊ पतोहिया पटाई के। अरे वाह बाबू, बाबू, का करता हो पहुन के आए? अरे का बा बनवारी बेटवा, का बा गोहरावत हो? बैठा बनवारी बेटवा, काहे इतना गुस्सान उस्सान हो, आए? बैठा बगलिया का है? का करी ना गुस्साई बाबू, का करी? तोरे एक ठोर जौन भोलवा बा, भोलवा ससुर, देखता हूँ मेहरारू लेके घर में सोवत है, और हम जा खेत में खटीता है, टहल करीता है। चार दिन बाद पानी बरसे लागे, मनई के धान पिसाने लाग जाए, आरी बगल खेते के, तो ट्रैक्टर कैसे खेते में आई? बियरन ना परी बा, ओका गोड़े ना जोते, ना पानी ना भरे, बियरन कैसे परी बताओ? बियरन पिछड़ जाते हैं कि ना, मनई के जेकरे असकर के बियरन परी ओकरे धान लागत है, और तोरे भाई बेन्नी नहीं परी बा, बेन्नी न कहिया परे बेन्नी है बाबू? और तोरे भोलवा के कुछ तेरा जोरा जी है कि ना, ना कारवार करे कि वही मेहरारू के मुँह देख के अघाई जे, खाना वाना ना खाता है, वही मेहरारू के मुँह देख के अघात है। अरे बेटवा, फिर ओका भोलवा ससुर का काहे ना बला के लौटे जाते? जा बला के लाओ। हम काहे जाई बलावे? हम काहे के जाई बलावे? तू जा बलावा, तू जा डंडा लेके जा बला के लेके आओ जल्दी जा। अच्छा चला हमारे साथे, हम बलाई, चला, चला हमारे साथे। ससुर हो गया, आज हम अब तूर दिया बाट टंगरी उंगरी काठी, लाठी वाठी लेके चलते ही। अब बहुत मेहरारू लेके जो हरदम सोवा करते, आज सोवा उनका हम। चलो जल्दी चलो, चलो हमारे साथ, हम चलते ही, चलो। बुलाओ, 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 यही घर में ससुर हमके सोत हम मेहरारू ले। तहीं बलाओ, तहीं बलाओ बनोरिया, तहीं बलाओ, हम लोग का बलाई? नाही, नाही, बलाओ, तू बलाओ, हम ना बलाओ। नहीं, हमहू ना जाब, जा। खेते बारी कहूँ ना जाब, चाहे कार हुए, चाहे सार नौजिया से ना हुए, हमहू कुछ करब वरब ना। चल, ठीक है, हम ही बलाई, चल। अरे वो भोलवा, भोलवा, पहले निकर, निकर ससुर नहीं, ये सारा दिन सोवे, सारी रात सोवे, मेहरारू के लगे सोवे, ससुर आऊ ना आया घाते हो तू, निकर सारे, चल घरे खेते टहल कर, चल, चल, चल। इनका ही मन ना है कहा ससुरऊ घर से बाहर निकसे का। का भाई बाबू, काहे के गोहरावत हो? अरे ससुरऊ नहीं के, यही घरे में दू परानी सोवत हो, तुमका ना जान पड़ता है, तुमका कुछ जान नहीं पड़ता है कि ये बेचारा, बेचारा बनवरिया खेते में खटता है सारा दिन, सारा दिन 8-8 बजे रात ले जुटा रहत है। बीमारो बाटे, टाइफाइड बुखारो बा ओकरी बेचारी के, लेकिन तुहे ना जान पड़ते, बड़ा भाई है तोहर, साथे लाग रही चल के, पहुँच के सोवत हो यहाँ दू परानी मेहरारू लेके। ए छोटकी, चल, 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 खेते चल, चल, खुरपा हंसिया ले चल, ओकर मेड़ एक पर के घास छड़ाओ। चल, नहीं धान पिसान लागे वागे ना, और हमहू ना जाब अकेले, चाहे कार हुए साहब, चाहे ना हुए, अकेले हमहू करब वरब ना, चाहे धान लागे, चाहे नौजे से ना लागे, जा। अरे बाबू, का बताई, का बताई बाबू, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है, मूड़ पिराता है, पेट पिराता है, चले के मन ना कहता है, हमरे चक्कर आवता है बाबू, यही से हमार ना मन कहता है, हाँ, उठे उठे का, चले वले ना पाइता है कौनो खान, तोरे लगे ले चला आए हो तो ना बहुत है बाबू, ठीक हो जाब तो चला भैया के साथे कार करब, और भाई अब मैं जाब आब ना। अच्छा तो फिर तै ना जाबी, हाँ? तो जाबी ना, तोर मेहरारू ना जाएगा। हम तो ना जाबे भैया, साफ बता दी, हमार तबीयत ठीक ना है तो हम जाब ना, हमरे बस के। तो फिर जा सो, जा, हम जात ही अपन देखब, अपन जौन ठीक है तौन करब, जा जौन मन कहे तौन कर, जा भाग यहाँ से। ए जी, सुनता हौ, भैया बलाए खेतवो नाही गयो तू गोड़ावे। अगा होते तनिका गोड़ाए ओड़ाए ले होते। अरे यार, तू जनतू ना है, हमार घाम में टहल वहल करे के मन ना कहते। अब चला दू परानी पहुँच के सो जा, बात सब खतम करा हुए, हटावा अपन करबे करिए भैया। अरे हम जाब आब ना खेते बारी कहरवा, टहल वहल करे, हाँ। चला ठीक है, ना जा पाता, हमहू तो इहे चाहत रहन कि ना जाते हमका छोड़ के, तब भले रहता है। हेलो, हाँ अम्मा, ठीक बाटू? हाँ बिटिया, हम तो भले नहीं आई, इहे कहत रहन बिटिया, जात आई तोरी नानी खिया, आ चली आओ तू, खाद यही जान लिया परी बाटे बिटिया, खेपे बिना, चार दिन में पानी बूंदी बरस जाए, धान सान लागे लागे, तो खदिया वही घुराम परी रह जाए बिटिया, चली आओ तू खदिया बहुआ ले तू बिटिया। का बताई अम्मा, बता तो दिउ, बहुत गाड़ी वाला काम उलाम नाही ना करब, आउब तो हइये। हाँ बिटिया, बहुत आफत सरे लगा फोन के बिटिया, चली आओ तू तो भले रहता है। हाँ अम्मा ठीक है, फिर हम आवत ही, आवत ही, तू जा नानी की, हम आवत ही, खदैया तोहार बहुआ लेब। ए जी सुनता हौ, चला अम्मा हमार बलावत है, चला नैहरे लेके हमका। ई का कहतिया हो? अब चली तोरे नैहरे लेके तू का? हम रोके न अपने बाबू का, अपने भैया का कि जौन है हम कार न करे जाब घामे मा। अब भाई सुनिए ससुरारी जात न कहे सरऊ कही था तो ठीक होइ गयो, अबे तक का बीमार रहे हो। और का भाई, चले के परबे करे, जो हमारे अम्मा फोन कर दी तो जाए के परबे करे। चलो हम बहाना वहाना मार दिए कोनो। चलो फिर, चलो तैयार हो, चली फिर लेके भाई, अब कहानी है नैहरे जात तई। बाबू, ए बाबू, हम जात हई ससुरारी। अरे, का करे जात है रे ससुरारी? अबे तक त बीमार रहिस, ठीक होइ गई ससुरारी जात ही। अरे बाबू, का बताई, हमरे मेहररुआ के अम्मा बीमारी हैं। भाई अचानक जब भाई फोन आवा कि बहुत ज्यादा सीरियस हैं, अब एक टाइम हमें जाके पड़ता है। अच्छा जा, जा, जो दुल्हन के अम्मा बीमारी है, जा भाग के जा, जा देख के आओ कैसी हैं, ठीक है कि बीमारी है, हॉस्पिटल में पहुंच गई। ठीक है बाबू, जात ही फिर। अरे बाबू, खेतवा चलत है बाबू? हाँ बिटिया, खेतवा जात ही, जात ही, खाद बहावे के बा। तोरे अम्मा तो चली गई नानी खेतोरी। हाँ बाबू, एका हम जानत है तू खदिया बहवा जाता है। अम्मा हमसे बता के गई, चली आओ बिटिया खदिया बहवा लिया। चला बाबू, चली खदिया बहवा ली। अरे बिटिया, फिर हम चलता ही, तू आवा, पानी वानी पी लिया तब आवा। अरे नाही बाबू, चला हमहू चलता ही, चला बहुआ है खदिया, तो पानी वानी पिया बाद में। चला फिर दामाद जी, चला, बेगिया धई दे, चला चली, जल्दी से चला, फिर बहाए आई जूड़े जूड़े, नहीं तो घाम होई जी। चला फिर बाबू चली, चला पहले खाद बहाई तो पानी दाना बाद में पींगे। ये दामाद जी, लावा हम भरी, फिर तू बहाउबा कि तू भरबा हम बहाई? ए नाही बाबू, लावा तू भरा, हम बहाई तहै। चला ठीक है बेटवा, फिर लिया बहावा, हम भरी तहै। हाँ बाबू, बस तू भर भर उठाए रहा। और देखा बब्बा, एक घंटा में सारी खदाई तार खत्म करवा दी थी, कि दिया लाग। ए बाबू, लावा उठा दिया, हम आओ जल्दी जल्दी खदैया ढोई, जल्दी होए, नहीं घाम होई जाए बाबू। नाही बिटिया, तू रहा दिया ढोवा का, दामाद जी ढोवत हैं, तू रहा दे, नहीं बीमार आजार हो बिटिया। अरे काका, खदाई ढोवत हैं का? हाँ कल्लू बेटवा, खदहिया ढोइत है। अरे का रे कलुआ, कमाए वमाए ना गइस का? अब की यहाँ घरई में बैठा हस? अरे नाही भैया, कमाए वमाए कहाँ गए, अब की मौका नहीं लाग। अब धान वान लगाई तो लग जाई। कहाँ हिया कैसे? अरे कैसे ना यार, कल्लू यार, हम यहीं आए न ससुरारी, हम कहें लाओ बुढ़ऊ के किंचा मदद करा दी, बेचारे पुरनिया मनई ढोत आँख खदही। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, ढो ले, ढो ले, हम जाते हैं, घाम लागत है भैया, हम जाते हैं। अब लाओ, अब लाओ इनके सरऊ के भैया के लगे फोन लगाई, तो वही लागे देखाई इनके काली करतूत। कह दी चला आवा, बस देख लिया, बस कहाँ हिया भैया का करता। सरऊ हिया आए ससुरारी में खाद ढोए बैठा, इनके देखा, दशा देखा। हेलो, हाँ भैया, और ठीक ठाक हो? हाँ, हाँ भैया, हमारा हाल चाल सब भले ना है। आज यही से हंसा गया ना, बहुत दिन पर तुका हंसा नहीं। ये का कही, ये अपने भैया पठाए बाटे ससुरैया खाद वाद ढोए का? का जानी भैया पठाया कि ना पठाया, झूठा भाग खदिया ढोए, अब चाहिए देख लिया। अच्छा चला ठीक है, फिर रखा था, हम आवा, फिर आवा देख लिया अपन भैया का। ससुर का करता है, खाद ढोए आवा ससुरारी में। मजा आए सरऊ का। अब बहुत कब्बे से ढोत है ससुरारी में खाद। सरऊ, आपन टहल घरे अपने ना सपरैया बा। सरऊ हियाँ खाद यार ढोत है। हाँ बाबू, बस जल्दी जल्दी भरे रहा, बस अब एक घंटा में ढोक तहा सब सारी खदहिया बहा दी। सरऊ तू हियाँ ससुरारी में आवा हो खाद ढोवे। रुक जा, रुक जा, तोरे दो तीन सोटा मारी थी, घबरान काहे बाटे? बाबू तू एका मारे ससुर छोड़े ना, बिना मारे एका छोड़े ना सारे का। अरे मोरी माई, अरे ददई, ददई, बाबू तू हमका लाठी से मार देहो। अरे ऊ नहीं के, अबहीं तुहका लाठिन से मारी। अब्बे तुहका मारत मारत वलार देब अब्बे सारे। अब्बे तुहका घरे के टहल करे के तोरे माछी छींक दियत है। ससुरारी में आए के तू हियाँ फरुआ भाजी करता हवा है। ससुरारी में फरुआ भाजी कर लेबो, लेकिन घरे के टहल तुमसे ना सपरत। ए बाबू हे, एकरे मेहरारू के ससुर की यहू मारा, यहू मारा दुई लाठी तो, यहू मारा, यहू टूट टाट जाए। इनका दुइनो का सोझ कइ दिया। घर का टहल मर जइहें करत, ससुरारी में आके हियाँ गोबर कढ़े आवा है, खदही बहावे आवा है ससुरारी में। ससुरी है। इनके सरऊ के चक्कर आवत रहा, चक्कर। बताइन मेरे चक्कर आवत है बाबू भैया, हम टहल ना कइ पाऊ।